अरे ये कलुआ के माई, लाओ चड्डिया बंडिया, हम जाई नहाए ली। हई लो तौलिया, हई लो चड्ढी। अब बंडिया के लइके आई, तोहार बहिनिया का? एक्को बंडी साफ नाई बा त हम का करी? नाहीं तो तोहार भौजी आके सफाई जइहैं बंडिया कि तोहार माई, जौन सफाई नाहीं पउती कि हम सफाई? हमरे माई और बहिनिया पे चढ़ा ना करो, ना तो ठीक नाहीं खाए का बताइ दियत है। अरे का भरे कलुआ के माई, तोहन फिर तुर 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 लड़ाए लागे। माई तू बीच में बोलियो भर ना, नाहीं तो ठीक नाहीं खाई। का भरे, हम का कहि दिहन है? ई मेहरारू जब से हमरे घर में आ है, घर नाई एकदम कंकाली के डियरा बनाई दिहिस है। ना तू रखे हो एक्को अलग अपने खाती, छोटकनू पहिन के चला गई तो हम कहाँ से लाइके दे देई? हाँ, हाँ, तो यह चाहते हैं कि हम बाँट के अलगे होइ जाई, बर्बाद होइ जाई। जा, जा, ते अपने नैहरे चली जा, और जहिया बाँट के अलग होइ जाब, तब तोका लइके आइब। हाँ, हाँ, जब होला तब यह तो कहा लो, जा नैहरे चली जा, नैहरे चली जा। कौनो भगा के लइके आ रहे हो, बियाह का है, ऐसे चली जाओ नैहरे? अब तोहार मोटाई झाड़ लेब हम, तोहरे बहुत मन बढ़ई आइ गवा, एका बताइ देत हई हम। है लो अपन बंडी, है लो चड्ढी, नहाओ चाहे ना नहाओ, हम जात हई। अब बूढ़ा तू इन्हें समझाई दियो, अगर ये हमरे माई भौजी कुछ कहिहैं तो ठीक ना खाए का बताई देत है। खाए ना आवत है हमार माई भौजी इनके घर, जौन जब होला तब ताना टिटोली सुनावा कराना। अरे बनवरिया सारे बावचट, काहे तो 24 घंटा में घरा में लड़ाइए ठाने रहत है रे? अरे सुबेरे सुबेरे उठो तो तोन्हन का करकस सुनो कि भगवान का नाव लिया। बताओ, दुनिया सुबेरे सुबेरे भगवान का नहाए धोए के नाव लियत है और इनके दोनों जने करकस ठाने रहत है। अगर जीव हमार कचुआइबो तो यक्का बताइ देत है, घर दुआरबा छोड़ के अयोध्या जी जाए के वहीं हम संन्यास लेब, चाहे हरिद्वार चला जाब, कहियो न घरे आइब तोहन के बीच में रहे। ई बताओ दादा, जब हुअल तब तू हमरे गलती निकारल, यह मोटकनी गलती नाहीं निकार पउतो, यकर नाहीं कुछ गलती रहल है। अगर आज हमरे रिस लगाइ देबो तो हम खुदे घर दुआरबा छोड़ के चला जाब। बनवारी के दादा, काहे तू जाबो घर छोड़ के? जाए तो ये दोनों जने जाए, खाए खाए घर में रह रह के बौराई गए। वे जाए परदेस कमाए, ये जाए नैहरे। जब सुधरी जइहैं तब दोनों जने घर में अइहैं। और जो ये दोनों जने न सुधरिन तो छोटके के बियाह कई के पतोह ले आइब और तुरंत घर दुआर खेती बारी कुल उन्हन के नाव लिख के हमरे लोग छुट्टी ले लीन जाई। रहे इनके लोग अपने अपने मौज में। अब तू ही बताइ दो बूढ़ी अम्मा, हमार कवन गलती बा? जब नाई साफ रहा बंडिया तो कहाँ से हम लाइके दइ दी? दुई ठू साफ रहा, छोटकनू नहानिन, दोनों दिन पहिर के चला गइन। अब गंदा बाय, कलिया बीफे रहा, नाई धुल पाए रहन, तो कहाँ से लाइके इन्हें दइ दी बंडी? जौन रिसउध जाला तनी तनी भर बाती पे। हाँ, हाँ, हम तो रिसउध जाइला तनी तनी भर बाती पे। लाई के तौलिया नैकर हमार बहाई गयो, दिहू हमरे हाथे में, पानी चलायु कि चल के नहाई लेई हम। जब होला तब हमरे गलती घरा भर निकारा लियो। तू कह रहे हो हमसे कि हम पानी चलाई दी? तौलिया नैकर रहा तो लाइके हम दइ देब, नाई लेत रहो तो धई देनी नीचवा, तो कौन बड़ा खियाई गए? नाई, नाई, हम कहि देब कि दुई ठो रोटी भर दइ दे, खाइ ली, तो सुखा रोटी दुई ठो तू ढकेल दिहू हमरे आगे, सब्जी न दिहू हमें खाए का, क्योंकि हम सब्जिया थोड़ी ना मांगे रहब तोहसे। अब बताओ दादा, नहाए हम जात है, पनिया ये न चलइहैं, तो का हम चला के नहाई? का करे खातिर अन्हा लइके आ है? हाँ, हाँ, कुल गलतियाँ हमरे ही तो बा, तोहरे लोग के थोड़ी ना कोनो गलती बा। जितने काम करी था, उतने हम ही पीस जाई था। चलो, चलो, पनिया चलाई दी, नहा लियो। अब तू आपन ही नहाओ और धोओ, ना तू हमरे खातिर पानी चलाओ, ना हमार कपड़ा उपड़ा धोली। जात है हम पोखरा पर नहाए आई।